सिलवट पे लोढ़ा से कुचती जवानी रजऊ, कौन सवत संग काटतनी रानी, लगा के मच्छरदानी रजऊ, कौन सवत संग काटतनी जानी, लगा के मच्छरदानी रजऊ। छुप छुप के पियावा हमके निहारे, देखी के हमके केसिया सवारे। पड़े जब सोझे तो गले लगायो, झकोरा मारे झुलनी, साड़ी लहराए हो झकोरा मारे झुलनी। काली काली अखिया में पड़ी जब कजरा, आई के चिपक जाले बलम जी पजरा। भरी अकवरिया में जाले लजाए हो झकोरा मारे झुलनी, साड़ी लहराए हो झकोरा मारे झुलनी। पियवा बनवारी हमर लागेला हिरउआ, बान्ही के पगड़ी जब घूमे लगउआ। पटना से देहिया लीहे झुकाए हो झकोरा मारे झुलनी, साड़ी लहराए हो झकोरा मारे झुलनी, साड़ी लहराए हो झकोरा मारे झुलनी। अब भैया बाबू लोग, बनावत है कटहर के कोफ्ता, और जरे भगवान भैया बाबू लोग, आपन बड़ाई ना करे के कोफ्ता, कटहर के कोफ्ता, पकौड़ी खान एक प्लेट, जरे भगवान इतना नीक लागत रहा, इतना नीक लागत रहल कि का बताई है। और एक कराही कोफ्ता बनावत है, एक कुकर भात है। अब एक कराही कोफ्ता लेके कुकर भात बैठ जब खाब, जाने भगवान इतना खाब, इतना खाब कि जब तक पेट नहीं फाट जाई ना, खाब नहीं डराब। हम्मे इतना नीक लागला भैया बाबू लोग, यही नाते बताए नाई ललकी देख रहे हैं कि हम कोफ्ता बनावत है, कढ़ी बनाइत है, हम कौनो चीजिया बनाइत है चुटकुआ ना, तो हम बोलाइत नाई ना बताइत है ना, तक भतरा कोटे फौज जाती। कहती बड़की दीदी ला कटोरा हम्मे देते, बड़की दीदी हम्मे देते, बड़ा नीक बनावेली, चुटुक बनावेली जाने। इही कुल देत देत हमार आधा वैसे खतम हो जाता ही नाते हम कौनो कौनो नहीं बताए ना है, हैं? और जल्दी जल्दी बनाए के भितराए ली, तौने कौनो देख ना पावे, हम घर में बैठ के पल्ला बंद करके खा तबे निकलब। भैया बाबू लोग, अगर आपो सबके अच्छा लागत हो ना कटहर के कोफ्ता, तो बताए दियो, भेजवा देबे कटोरा। पटना से पाजेब बलम जी हो, पटना से पाजेब बलम जी, आरा से ओठ लाली की मंगा दा हमरा के चुनरिया गोटवाली। गोड़ लागत है जीजी। खुश रहा ललका देखनहा बहिनी, खुश रहा। अरे सुबह सुबह यहर कहाँ पर आए गयो दादा, आ जाए। उ का है बड़की जीजी ना, तुमसे बड़ा मिले के मन कहत रहा, काहे कौनो चीज के खुशबू भी आवत रहा, तो जीजी हो चली आए ही नाते। आ जीजी, ई का बनावत हो जीजी? अरे, ई तो कटहर के कोफ्ता है जीजी। हाँ, हमार बहुत फेवरेट बाटे जीजी। हाँ, बनावत ये कटोरा हमहू दे दू जीजी। हाँ? आए गए भतरा काटी हैं, नुजरू आवे हैं। अब तो जान ले हमें डिब्बा लेके दौड़त दौड़त परेशान हो जाए पड़ी। अरे बना नहीं लेती तो कटहर फरा बाटे, झउआ भरला, पूरा पेड़वा एकदम लहियासा बाटे। देख नैया, ये बना नहीं लेते कोफ्तवा अपने घर। और एक कराही बनाई है, ये हमारे ही भर के बाटे, हमारे झिनकू के बप्पा हैं, तो कैसे दे दिया बा? अरे नाई हमारे जीजी, तू बहुत चुटुक बनावेलू जीजी, तोरे हाथ बड़ा नीक लागत है, ये कटोरा दे दी हमारे जीजी, खवाई लिया बा। आए गए निजरुआ में भतार काटो, आए गए निजरुआ में, हैं? मने कौनो चीज बनत देख लिहे त फाट पहिया भतरा काटा लोग, हैं? अपना नाई बना खा पहिया, बड़की दीदी बना के दिहे त पेल लिहे, हैं? अब अपना कौनो चीज ये बनाए रहा था त हमें नाई देत ना, हम जाए तेकरे घरे मांगे, हैं? मांगे नाई जाए तबो नाई कहत कि बड़की दीदी हमें कुल चीजिया दिए नी खाए के बनावे थी, तला हमहू बड़की दीदी के कटोरा दे आई नाही, खाली दूसरे के दे मांगे चली पड़िया। हाँ? अरे हमारे जीजी, इतना कलंक ना लगाओ दादा हो, हमरे सब निजरुआवे ना आई, आए तुमसे मिले आई, तब बन के बाटे तो दुइ ठी पकौड़िया दे दे खाए ली जीजी, हाँ, बड़ा नीक लागल आई पकौड़िया कोफ्तवा। हाँ बड़की जीजी, दे दे दुइ ठी खाए ली कोफ्तवा जीजी, हाँ, दे दे। माई लोग ई निजरुआवत ना हो तब का करत है वहाँ, एक निजरुआव कह देता ठीक बाटे, हैं? मने दोनों जन का लहियासर कटहर फरा बाटे, एक कटहर मांगन देहे नाई माई लोग दोनों। कहती बड़की जीजी हमार बुढ़िया बुढ़वा मालिक हुए, बुढ़िया बुढ़वा मालिक हुए, तो जा तू नहीं बुढ़िया बुढ़वा से मांग के खाई ले, का हमसे मांग के खात है यू? ये ललका जीजी, बड़की जीजी कौन बात कह के फुसलाओ हो, कौन इनके बड़ाई करा जीजी हो, तबे तबे ये मनिया, तबे दिया हमरे सबके कोफ्तवा खाए का, कटहरवा का है। सही कह रही है, देखनहिया सही करे, कौनो न कौनो बड़ाई तो करही पड़ी। अरे हमारी जीजी जो है, हम ललकी सड़िया नहीं पहने रहू, उनके भैया, झिनकू भैया के बियाह में हमारे जीजी बहुत हूर परी लागत है, जाने भगवान। कुल गंगवा मनिया में खाली तुहें टुकुर, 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 टुकुर ताकत रहेन, हम तो खाली कुल मनियवन के ताकत रहेन कि देखी के हमरे जीजी के दिया था, देखा तो नजरुआवा था जीजी, हाँ। बहुत खूबसूरत लागत रहू, जाने भगवान कहत है। हाँ बड़की जीजी, अब करधनिया पहिन लिहू दादा, नए जमाना वाला रे हमार जीजी हो। राम जाने कहत है कुल बुढ़वे लपंडवे कुल एतना ताकत रहेन जीजी तुम्हें टुकुर टुकुर के का बताई। आ जौन झुलनिया नथुनिया पहिने रहे भाई रे दादा, 100-100 गुंडा मर गए रहे, 900 गुंडा मर गए रहे जीजी हो तोहरे झुलनिया के पीछे। सही रे ललकी देखेनैया, हम सुंदर लागत रहन, ब्यूटीफुल लागत रहन दिए। अरे हम तो सड़िया पहन के शीशे में नाहीं देखे रहन, एतना जल्दी बल्दी काम करे के रहा। तोनन कहत है तो सही कहत हुआ बे। ललका जीजी हो, लागत है बड़की जीजी पिघलत हई है और लागत है दे दिए हमरे सबके कोफ्तवा खाए के रे दादा। हाँ हाँ देखेनैया, बस ऐसे उलझाए रहे बड़की जीजी से, प्यार से बतिया बड़की जीजी के हलरिया तोनन काले का कटोरा। हे तब तोनन हरियन का बतुआत रे, और बता का का सब कहत रहा, का का देखत रहा रे, बताई। अरे हमारे जीजी, निहोरे के बेटउआ तुहे टुकुर टुकुर ताकत रहा हमारे जीजी, जाने भगवान। आ तू देख नाय पात रहो, कबो कबो अखिया मारत रहा। हमरे लागे हंसी, हम देख लेहन दादा, एतना हंसन जीजी, एतना हंसन, हम कहेन तुमसे का बताई, नहीं तो हमारे जीजी हंस हंस के लोट लोट परत। और जब तू नाचत जीजी, ए कमर करधनिया वाला, अरे हमारे जीजी कुल लमंडा फिदा होइ गए रहन तोहरे पाए। अरे हम ये इतना खूबसूरत, इतना ब्यूटीफुल तो सब फिदा होबे करी। अच्छा ये जीजी, अब हम जात है, चली, ठीक बाटे, जाई देखी लड़के बच्चों के खाना पीना दे दी, खाए पी लिया। हाँ जीजी, जाई बुढ़ऊ खनवा दे दी, बुढ़ऊ अगोरत होइहैं। अरे रुक जा देखेनैया, 2 मिनट हो जाए दे कोफ्तवा, तब ले ले, तब जाए। अब आ हऊ तो ले ले जा का कटोरा खाई लिहू, कम से कम याद तो करबू कि हाँ बड़की जीजी खूब चुटुक के कोफ्ता बनाए रही कटहर के। देखो ललका जीजी, बड़की जीजी कौनो सामान लेवे को ना, तो बस ऐसे उनके बड़ाई कर दिया ना, जाने भगवान अपन सोनवा चदिया वाला कुछ सामानो दे दिए। सोनवा चदिया वाला ना, लेकिन खाए पिए वाला तो लेबे करब। ठीक है बड़की जीजी, जब इतना कहते हो तो लाओ दे दे कटोरा, ले जाब खाए ले, देखी कितना चुटुक बनाई हमारी जीजी है।